इनकर भतार खरीद के दे मोबाइल। बड़ी ताऊ वाली भई, अपने नैहरे चली जावे, यहीं रहू फैलाई के। हाँ, तब का बनउबू ने? आई हो हियाँ बैठ के खाइबी ने। माई रहिन भले नाई बनवत रहू, बनवाई के परे। बनावत खाना जी खा जा। नहीं, हम सब बनाउब त खाबू, बड़ी आई हो ताऊ देखावे। हाँ, भाई, ये हमार नैहर है। अरे चुप रहा जा, ये चिल्लात हा जैसे किलाटी होइ जात गऊ। कहो, 12 बजे रात आया, तू अबे तक सोते है, 9 बजत बाटे है, तोहरे कुछ समझ में आवत कि नाहीं? सोवे दे हमका, डिस्टर्ब जिन करा, जा अपन काम करा। सोवा, अब तोहका का करे के बाटे है, हमार बस चले ना तोहका खानवा न दी हम, तू दिन भर सोवे करे। अरे ननदो, खाना वाना बना बा हो, लियावा हो ननदो। का हो, खाना वाना नाहीं बनाब? अगर भूख लगे हो तो जाके बने के खाई ले। हम खाना वाना ना बनाउब। सोचे कि चली नैहरे थोड़ा आराम करी तो दुनू जनी हमें खटाई के मारी ना आवत हो। माई होत हमसे खाना ना बनवावत, लेकिन तू दुनू जनी दुनू टाइम खाना बनवाबू। एक जनी ओहर घूमी, तू मोबाइल चलावत हो। हम खाना वाना ना बनाउब, अगर खाए के होई तो बने के खाई ले। खाना का मांग लेहे, चार बात सुनाए के चली गई। हमरे निया हइयो हइन, हम इनकरो बैतू देखावत हइन है। आज हमें फैसला होइन जाए हमारे इनकर। बहुत ताव देखावत हइन, मोबाइल ताव देखावत हइन, मोबाइल खरीद के देहे, इनकर भतार खरीद के देहे मोबाइल। बड़ी ताव वाली भई, अपने नैहरे चली जावे, यहीं रहू फैलाई के। का हो दीदी, केका बरबरात हो? ओए ननदो जवन है, खाना का मांग लिया, चार बात सुनाई चली गई। तबे हमहू कहे दीदी केका बरबरात हन, घर में सुने त निकली चली आए है। हम कहे दीदी केका बरबरात, सही बात कहत हू ननदो, इसे है ये, इनसे हमहू पानी मांगे ना, हमहू को ना आए दिहिन, नहीं आए दिहिन है। एक जने घूमे गए हैं, घूम के आवई त आज फैसला होइन जाए, या तो नहीं रही या तो हमहिन रहबई। यहाँ रही तो बने खिया के पड़बई करे, काम करे इनके परे, नहीं तो अपने ससुरे चली जाई। सही कहत हू दीदी, हमरो जीव भी आइ गवा बाटे, आज आवे फैसला होइन जाए। माधुरी, खाना वाना बना बाटे, जा लिया, बहुत तेज भूख लगी बे। एक दाईं कहे में ना सुनान, खाना मंगाए, भूख लगी बे। बुलावा तोहार दीदी, हेलुआ पूड़ी बनाए हिन, लइके अइहीं। अरे, हेलुआ पूड़ी बनबे? तब त हमार फेवरेट है, आज चार पूड़ी एकदम चाप के खाबे। हाँ, जा, चार ठे खाए, चाहे 10 ठे खाए, जा बनाए के खाए। अरे, अबे त कहू खाना बना बाटे, अबहीं का तू जा बनाए के खाई ले। खाना बना नाई है दीदी, तोहार बहुत ऐठत हइन है, जा अपने भैया के जगाए के लियाए के आवा, आज फैसला होइन जाए। कौने चीज के फैसला होए का? हमार दीदी झगड़ा करत हइन का? झगड़ा नाई, लाठी चले, जा पहिले अपने भैया के जगाए के लियाए के आवा। भैया, ए भैया, उठा यार, तू छिनारी दिन भर सोबे करत है। हट जा सार, ना वहाँ जौन लात मारा ना, जाके दिवाली में चपक जाबे, सोए में डिस्टर्ब करत है। भैया, तू उठता कि ना यार, हमारा मूड खराब होता है। तो मार कुट के ना, वहाँ खटियो साइड ले जाए, रोडे पे खड़ी कइया। कहूँ सारे बबुआ की नाई है, हमका सोए ना देते। आज टूट जाते, अगर कल से हमका डिस्टर्ब करे सोए में ना, खटिया के नीचे गिरा के मारान मारब ना, दोबारा हमका सारे ते जगावे ना हुई। तू यार भैया हमेशा मजाक करत, हम मजाक के मूड में नाई है। मैं देखा माधुरी और भौजी के में झगड़ा करे। चला आओ, बुलावत हईन। चल। का बा, केथा बरे तुहन झगड़ा करे हाथ गया? हम सबे कहाँ झगड़ा करे है? तोहार दीदी जवन है ना, उन्हीं बुलाओ, उन्हीं से पूछा, उन्हीं बताइहीं। दीदी, ए दीदी, हियाँ आवा। का दीदी? हाँ। केथा बरे किचाइन करे हो? हम कहाँ किचाइन करे है, के तोहसे बताएस? अरे भौजी हरन तो कहत हन तू झगड़ा करे हो और खाना वाना मांगत हन, शायद खाना ही नाहीं बनावत हो। का हमहिन खाना बनाई का? रसोई बनउबे न करिहीं। आज 10 दिन होइ गया, अकेले हमहिन बनावत है, एक जनी चूल्हा के देखाबे न करिहीं। हमहुन बनाउब खाना पीना, जाए अपन बनावत जाए। और घरे बनावत रही, इहू बनाई, हम बनाउब फनाउब ना खाना, अपन बनावे खाए। हाँ, तब का बनउबू ने, आई हो हियाँ बैठ के खाइबी ने, माई रहिन भले नाई बनवत रहू, बनवाई के परे। हम बनाउब तो तू सभी खाबू, भैंस अस मोटानी आहू बैठी हाथ गाऊ, हम बनाउब तो खाना जी खा जा। नहीं, हम सब बनाउब तो खाबू, बढ़िया ये पाव देखावे। हम खाइए, हमार नैहर है। नंदी है तो नंदी की नाई रहा, जा अपने घरे हम बनाई। जब माई रही तो रुआब रहा, अब रुआब नाई, अब निकल ला ससुरे अपने। होई गा तोहार। तोहार शरीर गर्ज हो, बनवा। तोहार गर्ज होए, तू बने खियावा, सबको रहा नहीं, चली जा अपने घर दुआर। हम ना बनाओ। अपने ससुरे चली जा। कैसे ना बनाबू? तब जा ससुरे मुही राज लगाऊ। हमार नैहर है। ये ठेकान ना लागे। नैहर है तो का बने खियावे के परे, कुल कामो करे के परे। अब नहीं, चली जा अपने हमहू सभे न खियाऊ, बने खाई ले। तोहरे जांगन नाई बा, बने खाई ले। हम सब खियाऊ तो खाबू। अरे चुप रहा जा, एस चिल्ला दा दो जैसे कि लाठी होइ जात गऊ। कभी तो चुप मार के लखत है, तहूँ कुछ बोल। अरे यार भैया, हमें ना लड़ाई करे के बाटे, बड़वार है, तोहे निपटा। हाँ सरऊ, हम जानत है तू एमे पीछे रहबा। अब हाँ, कौनो हिस्से वाली बात होत ना, आगे कूद के जाता खेखड़ा एस मुँह बनाई के। तू यार भैया बड़वार है, बड़वार के नाई रहा। कौन दिन हमार मूड खराब होए ना, तो का उठा उठा पटका भी दिना सही होइ जाबे। भाई सारे बहुत हरामी है का, देखत है हियाँ मेहरारू बैठी हैं तबो यार, बच्चो हमरो घर में इज्जत बाटे। अगर मराइन चाहन तो का मान ले अंते ही मार ले है, लेकिन घर में तो सही रहा कर। तब कहाँ यहाँ उछड़त है, तब तोका मारे पीटे के ना कही। तोका सबे हम आपस में झगड़ा करे बिन बोलाए कि फैसला करे बिन बोलाए? अब फैसला वैसला ना होए, हमार मूड होइ गयो खराब। जा, जा घरे में, अब कल होए फैसला।